ए दुलहिन, दुलहिन। काहे बोलाइउ है अम्मा? ए दुलहिन, कहत है तू नवरात्रि के उपवास किहे हउ? हाँ अम्मा, नवरात्रि के उपवास किहे हई। तब देरी काहे करत हउ? जातिउ काहे ना, माई के दर्शन कइके चली आओ। हाँ, बगलिया में खदेरन के पतोहिया बा, वन्हीं के लिया चली जाओ। ए दुलहिन, जउन हम कहत है तनी हमार बतिया सुनो। जाए लागू एक लोटा पानी लइ लिउ, अड़हुल फूल लइ लिउ, अगरबत्ती लइ लिउ और सलाई लइ लिउ। लइ जाके निमिया के पेड़वा में पनिया ढाल दिउ, अड़हुल फुलवा चढ़ाइ दिउ और अगरबत्तिया जराइ के तनी नमस्कार कइ लिउ। तनी तुमसे एक बात पूछवइया रहे, पूछब तो हम भुलाई गए। हम ई कहत हई, भूखी हउ, बनवरिया तोहरे लिए कुछ फल फूल लाए बा कि नाही? नाही अम्मा, उ कुल तो नाय लइके आहिन। अब का करबू फला मंगाए के? मनई एक दिन उपवास ना रह लेई? फला तो लाइब जरूरी बा दुलहिन, कड़े कड़े उपवास रहबू, तोहरे कमजोरी नाय दबाई लेई? देवी माई के नाव से सबके भूखा रहे चाही, उहो बिना खाए पिए। आ जब खाई लिहे तो उपवास कौन चीज के? तोहार बतिया सुन के त हमें बहुत अच्छा लाग दुलहिन, लेकिन तबो हम फला वाला मंगइबे करिब, नाहीं त मनई काव कहिहैं, देखो भइया उनके पतोहिया उपवास हैं और ससुइया के देखो तनी फलो नाहीं मंगाइ सकिन। यही से अपने बेटउआ बनवरिया से कहि के तोहरे लिए फल वल मंगवाइ देत हई। ए बनवारी, बनवारी, तनी यहाँ सुन तो। काव कहत है रे माई? हम ई कहत हई ना बनवारी कि तोर दुलहिनिया नवरात्रि के उपवास किहे बा, तनी बजरिया चला जा, केला वेला लइके चला आओ। रहे दो अम्मा, बिना मतलबे के काहे परेशान होत हउ? का परेशान होत हई? भूखी पियासी बाटी, अब्बे चक्कर ओक्कर आई, गिर जइबू, तोहरे माई का जवाब देब हम? नाही अम्मा, हमार बचपने के आदत है बरत उपवास करे के। हमरे चक्कर ओक्कर ना आई, ना हमार माई कुछ कही वही। का करे के मंगावत हउ अम्मा? जब जानत हउ हम बरत उपवास कइ लेब तो खर्चा बेकारे न करत हउ। रहा देहो, तुहें फला वाला लइके ना आवे क होई। तब तय काव कहत है माई, फला लइके आई कि ना लाई? जउन बतिया हमें कहे के रहा हम तो कहि दिए। अब जाके पतोहिया से पूछ लिए, फला मंगाई उंगाई कि नाहीं मंगाई। तब काव कहत है रे मोटकी, जाई बजरिया फला लइके आई? नाही, उ कुल तुहें लइके ना आवे क होई। जब फला वाला नाहीं मंगइबू तो एक काम करो, जाके माई के दर्शनवे कइ आओ। देवी माई से हम इहे कहिब, जेका पतोह दें तोहरे जैसन संस्कारी पतोह दें। जाओ दुलहिन, जाके जला ढाल के चली आओ। अम्मा के समनवा तो लंबा लंबा हाँक दिए कि हम बचपने से बरत उपवास करित है, और हम तो आधो घंटा न उपवास रह पाइब। और ऊपरा से देखावे के चक्कर में फलो लावे के मना कइ दिए। चलो कौनो बात ना है, पहिले एक थरिया खिचड़िया खाए के अपन पेटवा भर लेई, ओकरे बाद जाके पूजवा कइ आई, पूजवा कइ के आई फिर एक थरिया खाए लेई। अच्छा भला पहिले खिचड़िया बनाए के चोरवाए दिए रहे है, नहीं तो हमसे भूख पियास एकदम बर्दाश्त न होत है। लोटवा में पानी लइ लिए है, अड़हुल के फूल लइ लिए है, जाके पहिले पूजवा कइ आई, केहू हमें खिचड़िया खात थोड़ो न देखे बा कि हम खिचड़िया खाए है। का हो जीजी, कहाँ रह गए रहे हो? बड़ी देर लगाई दी आवे में। अरे ललका, तै तो जनबे करत है घर में कितना काम धंधा रहत है। अब आज हम उपवास हई, और उपवास रात भर में घर के कुल काम काज कइ के तब आवत हई। तोहरे मारे हमहू रुकी रहे जीजी, सोचे रहे दुनो जनी चल के एक संगे जला चढ़ाए आई। चलो बड़ी देर होइ गए, चल के हमहू पनिया फुलवा चढ़ाए के आई। निमिया के डार मैया डाले लीन झूलनवा हो कि झूली झूली ना, हो कि झूली झूली ना। मैया मोरी गावेलिन गीतिया कि झूली झूली ना। मैया मोरी गावेलिन गीतिया कि झूली झूली ना। अरे रुको बहिनी, का पूरा पचरा गइबू का? ई का बहिनी, शीतला माई के स्थान नगीचवे रहा, यही से जल्दी पहुँच आए, नाही तो कहीं दूरे रहा होते ना, तो भूख पियास के मारे हम आई न पाइत। ई कहो जीजी, हम दुनो जनी संस्कारी है और हमरे लोग के पूजा पाठ में मनो लागत है, और नाही तो अबहिन के जौन बिटिया पतोह हैं कि पूजा पाठ में उनके मने नहीं लागत। अबहिन के जौन जुग जमाना बा बहिनी, पूजा पाठ कम करे जाथिन, दोना चाटे ज्यादा जाथिन। तनी से दुई अक्षर पढ़ाई लिखाई काव कैलिहिन कि भगवान के पूजा पाठ करब भुलाई गइन। अरे जीजी, अबहिन जुग जमाना कैसन चलत बा तुम्हें पता बा? अरे दुलहिन डोली से उतरी, दुई चार दिन घर में रही, ओके बाद मूड़ खोल के सबके समनवा चले लागिन। तो कहाँ से वो लोग पूजा पाठ करिहैं जेकरे लाजे शरम नाय बा? अरे बहिनी, दूसरे काव कही, हमही के देख लेव, बिना नहाए धोए पूजा पाठ किए मजाल है मुतर दाना छोड़ लेई। अब इहे देख लेव, एकदम कड़े कड़ निर्जला बरत हई। बल्कि हमरे सास हमरे मनसेधु से कहबो कीन कि ए बेटवा, जाके बजरिया से तनी केला वेला लाए दे, दुलहिनिया नवरात्रि के बरत किहे बा। तो हमही मना कइ दिए, का करे केला वेला मंगइबू? का एक दिन बिना खाए ना रह पाइब का? अरे हमार जीजी, एक बात सुनी है कि नाय सुनी है? अरे हऊ जौन फलाने बहू रही, एक जनी के लइके भाग गईन, उहो चार लड़का के छोड़ के। अरे एहमे नई बात का है? का उ एक दाई भागी बा? इनके यहाँ जौन आए बा, का बियाह के आए बा, उहो तो भागी के आए रही। पहले के मर्द के दुई लड़का लइके आए रही है, और इनके यहाँ दुई लड़का भइन, फिर तीसरके संगा भाग गए, वहू दुई लड़का एक लड़का होइबे करिहें। अरे हमरे लोग से का मतलब है बहिनी, हमरे लोग तो पूजा पाठ करे आही, चाहे केहू एक लड़का लइके भागे चाहे दुई लड़का भागे, हमरे लोग से ओसे मतलब ना है। उ सब बतिया छोड़ो जीजी, जे जैसन करी वैसे पाई। तू एक ठो पचरा गा दे, ओकरे बाद घरे चली। कवन फुलवा फूले हो रामा आधी आधी रतिया हो, कवन फुलवा फूले हो रामा आधी आधी रतिया, अरे कवन फुलवा फूले भिनसरवा माई के मन भावेली। अरे कवन फुलवा फूले भिनसरवा माई के मन भावेली। बेला फुलवा फूले हो रामा आधी आधी रतिया हो, बेला फुलवा फूले हो रामा आधी आधी रतिया। अरे अड़हुल फुलवा फूले भिनसरवा माई के मन भावेली। अरे अड़हुल फुलवा फूले भिनसरवा माई के मन भावेली। का हो जीजी, तोहरे पेटवा में से कैसन गुड़गुड़ गुड़गुड़ के आवाज आवत बा? का करी, निर्जला बरत किए है ना, कुछ खाए हुए तो है ही ना, यही से हमार पेटवा गुड़गुड़ात बा। चलो जलो चढ़ा के जल्दी से घरे चली, बहुते देर होत बा। मोतियन झालर लगाई देबै हो, जहाँ उतरै भवानी। मोतियन झालर लगाई देबै हो, जहाँ उतरै भवानी। उतरै भवानी हो माई महारानी, उतरै भवानी हो माई महारानी। मोतियन झालर लगाई देबै हो, जहाँ उतरै भवानी। मोतियन झालर लगाई देबै हो, जहाँ उतरै भवानी। बड़ी देर लगाई दिस हमार पतोहिया, कहाँ रह गया, अबहिन तक आए नाई। ए बनवारी, बनवारी। का कहत है माई? ए बनवारी, पतोहिया गए रही पूजा करे, अबहिन तक आए नाई। हमरे बड़ी चिंता दबावत बा। तनी अगवा बढ़ के देख तो कहाँ रह गए। अरे माई, ते तो जनबे करत है अपने पतोहिया के, जहाँ जात है वहीं पंचायत करे लागत है। अरे उ ना हम कहत हई, हम ई कहत हई जैसे आज बरत किहे बाय ना, कहीं चकरिया गिर उर ना जाए, यही मारे कहती अगवा बढ़ के देख कहाँ रह गए। देख रे माई, तोर पतोहिया आए गए पुजवा कई के। अरे दुलहिन, तू पुजवा कई के आइ गयू? सुनो दुलहिन, तू जाए के आराम करो, तुहें कौनो काम वाम नाई करे के बा। आज पूरा घर के काम हम करिब। अरे अम्मा, तू तो बड़ी जल्दी घबराए जात हिउ। अरे भूखी है तो का बे, घर के काम वाम नाई करिब हम? तुहें कौनो नाई काम करे के बा, सब काम हम ही करिब। अरे नाही दुलहिन, तू कड़े कड़ बरत उपवास किए हू, तुमसे हम काम कराइब, तुमसे कमवा कराइब ना तो पाप हम्मे लागी। आजे भर के तो बात बा, आज हम कमवा कइ लेब, बिहान से किहियो ना। अब से हमरे भूखिया लाग रहा, लेकिन खाए नाय पावत रहे। अब का करी, सबके समनवा देखावा करही के पड़ी। जल्दी से खाए पी के खतम करी, नाही तो अब्बे घरा में केहू देख लेई तो होइ जाई बवाल। अरे ये दुलहिन, ई का करत है रे दुलहिनिया? तै तो नवरात्रि के उपवास किए रहे ना, हम केलवा मंगावे के कहे त कहते नहीं, केलवा नाय मंगावे के बा, हम कड़े कड़े भूखी रहब, आ इहाँ बैठ के खिचड़ी खाते। अरे जब तै उपवास ना रह पाते तो का करे उपवास करे गए है? हम तो तोका उपवास करे के नाय कहे, तै अपने मर्जिये से उपवास रहे है। इहे तोहर बरत उपवास है दुलहिन? हम तो सोचे हमार पतोहिया बड़ी संस्कारी मिली बा। अरे ई तो संस्कारी नाय, जिभ चटोरी निकरी बा। अरे देवी देवता के नाम पे झूठ नाय बोले के चाही दुलहिन। तोहार मन ना रहे का त ना रही होती, केहू जबरदस्ती तुहे नाहीं करा, नाहीं तुम्हें बरत उपवास करही के पड़ी। मोहल्ला में सब केहू बरत उपवास रखे रहे तो हम सोचे लाओ हमहू बरत उपवास रख लेई, झूठे सही, लेकिन हमें का पता रहा खिचड़िया खात के आज हम पकड़ाई जाइब। का करी, तोरे माई का फोनवा कइके पूछी कि हे तोहार संस्कारी बिटिया है, चुप्पे चुप्पे खिचड़ी बनाए के खाए लीन और सबसे कहतिन कि हम करे कर निर्जला बरत हई। ए अम्मा, हम भूखी नाय रहे, भूखी के नाम पे झूठ तुमसे बोलत रहे हैं। अरे, जब तै भूखी नाय रह पावत रहे तो हमसे कहे होते, हम दौरी भर के लाके फल रख देई, जितना तोर मन कहते उतना तै खाते। तब अम्मा, ई खिचड़िया का करी? जब उतना खिचड़िया तू खाए लिए है, तूहो खाए लेव।